पड़ा है, तो फिर से लाइव आइ गई। तब फटाफट सबको फिर से जुड़ जाए। भैया, बहिनी, दीदी, चाचा, भैया, फटाफट फिर से सबको जुड़ जाए। बताओ भैया रे, कैसे याद गया, का हाल चाल बा? पढ़ाई करो, पढ़ाई करो, पढ़ाई करो, ज़्यादा पढ़ाई करो। तो भैया रे, कैसे है? आशा है कि स्वस्थ होबा, मस्त होबा, जहाँ भी होबा, जबरदस्त होबा। तो बताओ, कैसे याद गया भैया रे? दरअसल यार, इरफान अहमद, इरफान अहमद, where is uncle brother? हाँ? भैया, हम पट्टी से हैं। हाँ भैया, कृष्णा जी भैया कॉल कर दिए थे यार, इसीलिए जो है अभी तो। अमन यादव, भैया अमन का, अच्छा नंबर मांगता है भैया। यार अमन, आवा हमरे इंस्टाग्राम आईडी पे आवा, प्रभात पटेल पे, नंबर वहाँ मिल जाए भैया। अंशराज सिंह, हेलो भैया अंशराज सिंह, कैसे हो आप? शादी मुबारक हो भैया। बहुत बहुत धन्यवाद। शादी की मुबारक देने के लिए बहुत बहुत धन्यवाद, तहे दिल से शुक्रिया। शादी अच्छे से बीत गई। आपकी भाभी जी आई हैं, घर पे ही हैं इस समय, तो सब आप सबके आशीर्वाद से सब कुछ ठीक ठाक रहा, कोनो समस्या नहीं हुआ। अमन यार, आईडी बताओ भैया, प्रभात पटेल भैया करके हमारा आईडी है, आप सर्च करिए, हमारा आईडी मिल जाएगा। काका को वीडियो में कब बुलाओ भैया? काका कहीं बाहर चले गए हैं। कृष्ण, आजकल कॉमेडी अच्छी नहीं रही भैया। कॉमेडी अच्छी आए, अब आए, काहे कि यार शूटिंग वजह से यार, शूट ना, सॉरी, शादी की वजह से वीडियो बहुत कम बन पावत रहा ना। करीब 15 दिन सबको शादी में डिस्टर्ब रह गए, काहे कि शादी की पूरा व्यवस्था करे रहा हर चीज़, तो पूरी टीम वहीं व्यस्त रही है, मैं व्यस्त रहे, तो शादी बीत चुकी है। अब शूट होता है वीडियो, अच्छी अच्छी बड़ी बड़ी वीडियो आए। हंसराज, अंकिता बिट्टी, हाँ हाँ, अंकिता बिट्टी याद आई गए, भले हो। रीसा पटेल, अपना मोबाइल नंबर। भैया, हमारा मोबाइल नंबर यार, अब यहाँ तो ना दे पाओ, बाकी आवा इंस्टाग्राम पे आवा, हमारे इंस्टाग्राम आईडी है प्रभात पटेल 8152, आप आवा तो मिल जाए। अमन यादव, ओके भैया, ठीक भैया, सर्च करा यार प्रभात पटेल इंस्टाग्राम पे, नंबर मिल जाए भाई यार, फॉलो करा, नंबर मिल जाए भाई। अंशराज, भाभी बहुत क्यूट हैं। अच्छा, कहाँ देखू बिट्टी भाभी के अपने? अंकिता बिट्टी, भाभी कहाँ देखू अपने? सुजीत पटेल, का भैया सुजीत, कैसे है? कृष्णा, भाभी जी कहाँ पर हैं? भाभी जी यार अभी खाना बनावत हैं यार। भाभी जी अभी खाना बनावत हैं, हम थोड़ा हमके लाइव आ जाइए, आप सबसे बातचीत करें, बहुत दिन हो गया हमके थोड़ा बातचीत कर ली। भाभी जी की एंट्री हो चुकी है। आप भाभी जी पे खाना बनावत हैं हो, खाना बना ले तब बातचीत करवाई। कृष्णा गेमिंग, कैमरा के सामने लाइए। ठीक है भैया, भाभी के ले आओ यार, कैमरा के सामने ले आओ। अगले दिन जब लाइव आओ तो सामने ले आओ भाभी जी कैमरे पे सामने। इरफान अहमद, सूरज भाई कहाँ हैं? भैया इरफान अहमद, सूरज भाई अपने घर पे हैं, हम अपने घर पे ही। और जब शूटिंग होए कल तो मिला सबको। अमन यादव, शादी कर लिए भैया, मिठाई नहीं खिलाए। भैया अमन जी, आप आइए, हम आपको यार मिठाई जरूर खिलाएंगे, आप चिंता ना करिए, बस आप आइए बस अमन जी। शादी यार, शादी की मिठाई तो खिलाओ, लेकिन मिठाई खरीद खिलाओ। हंसराज बिट्टी, हाँ भैया, पहले अभी, हाँ ठीक है, ये मिठाई खिलाओ यार, जे जे सब मिठाई खिलाओ। सुरजीत प्रजापति, का भैया सुरजीत, कैसे, का हाल चाल हो सुरजीत भैया? हंसराज सिंह, यानी बिट्टी, इंस्टाग्राम पे भैया। हाँ, हाँ, इंस्टाग्राम पे। अच्छा, इंस्टाग्राम पे देखो भौजी के। ना, वो भौजी ना रहिन है, क्यों, शूटिंग होत रहा कि नई लड़की आ रही ना, वो रहिन, भौजी ना रही इंस्टाग्राम पे। लाडलो, लाडलो गीत गोंड। राधे राधे भैया, राधे राधे, कैसे हैं? हम तो मस्त हैं, आप बताओ, आप कैसे हैं भैया? हंसराज सिंह, आपकी शादी में विकास भैया आए थे, अजय भैया आए थे। हाँ बिट्टी, विकास निजात आए रहे, अजय आए रहे, सब मतलब लगभग काफ़ी जन बुलाए रहे, सब आए रहे हैं। बस बिट्टी, आप एक कमी रही, तुहूँ चली आए होतू, तोका बराते लिया आई चली, मिठाई खियाई, जयमाल पर तुहूँ चलतू। इरफान भाई, हंसराज के, यानी अंकिता बिट्टी के भैया, निरहू भैया कहाँ गए? बिट्टी निरहू थोड़ा कुछ काम से गए हैं, कहाँ गए हैं? मुंबई गए हैं, यहीं देख कब आवत हैं, कुछ काम से गए हैं, निरहू गए हैं, मुंबई गए हैं। हमार निरहू भैया कहाँ है लड़की? निरहू भैया कहाँ है? लकड़ी भैया। सुरजीत प्रजापति भाई, और बताओ वॉच टाइम बढ़ाने का तरीका। भैया, वॉच टाइम यार, बस मेहनत करत जा, वीडियो बनाओ लगातार, कौनो भी एक वीडियो उठ जाए अच्छे से तो पूरा वॉच टाइम पूरा हो जाए। बस लगातार मेहनत करा भाई, बस अगर मेहनत करता रहा, कौनो वीडियो उठ जाए तो वॉच टाइम आ जाए भैया। हिम्मत मत हारा जा। अंशिका बिट्टी लिखत है ना, हाँ झूठ बोल रहे हो, जयमाल की फोटो देखी ही। अच्छा, जयमाल फोटो देखे हो? तो हाँ, हाँ, जयमाल फोटो जो है इंस्टाग्राम पर डाल रहे, सही है। हाँ? बताए देबे, अपने फैमिली से बतियाते हैं। बताए देबे, अपने यूट्यूब फैमिली से बतियाते हैं। जा। अंशिका भी सही बात है, इंस्टाग्राम पे जयमाल फोटो डाल रहे हैं तोरे भाभी के साथ है, तो तमाम फोटो है इंस्टाग्राम पे, देख ले अपने भाभी के, बाकी कौनो दिन जो है दिखाओ, दिखाओ तोरे भाभी के। अबे सही कंडीशन में ना आई तोरे भाभी। अबे खाना बनावत हैं, बात यह है। इरफान अहमद, यार हम आपका लाइव वीडियो सऊदी से देख रहे हैं। भैया बहुत बहुत धन्यवाद भाई, तहे दिल से शुक्रिया भाई। यार आप सऊदी से हमारा वीडियो देखता, हमारा लाइव देखता, हमसे बात करता भाई इरफान भाई। ऊपर वाले से यही दुआ करब कि यार जहाँ भी रहा यार स्वस्थ रहा, मस्त रहा, ऊपर वाले तो एकदम अच्छे से रखे रहा, तो हर घर परिवार भाई एकदम अच्छे से रखे रहा, जहाँ भी रहा खूब पैसा कमा भाई। इरफान अहमद, कहाँ से कि यार इतना दूर से तू हमसे बात करता है भाई। कृष्णा गेमिंग, यही आप हमको बारात नहीं लेकर गए। यार कृष्णा भैया, यार काहे आया ना बरतिया में यार, हम तो देखत रहे यार सबको, अवन के यार ये तक लाइव में बताए रहे, डेट बताए दे रहे हैं कि 16 मई की शादी है, लेकिन आप सब अवन क्या है यार, आए होता तो यार तब मिठाई खियाई थी यार, दुल्हन दिखाई था अपन। हमारे यार भाई यार, हमारे सढ़ुआइन रहे यार, दो दो मास में सढ़ुआइन रहे यार, सढ़ुआइन से बातचीत करवाई थी यार हर चीज़, लेकिन यार तू बन गया भाई यार, बड़ा यार कष्ट की बात है यार। कृष्णा, यही आप हमको बारात में ले गए। अंशिका बिट्टी लिखते हैं, अरे भैया हम अपने भैया के बारात में आए थे। ठीक है बिट्टी, अपने भैया के बारात गए, लेकिन हमरे बारात में ना आया हो। खास करके तोहे हम बुलाए रहे ना कि चली आओ बारात में ना, लेकिन तब ना आओ तू। मस्त कॉमेडी बॉय, का भैया, का हाल चाल भैया? Comedy boy. Krishna gaming, Instagram ID बताए भैया। इंस्टाग्राम आईडी भी कृष्णा हमारा है, प्रभात पटेल भैया, प्रभात पटेल है, देखा सर्च करा इंस्टाग्राम, तुरंत आ जाबे। ना चाहो सूरज पटेल प्रतापगढ़िया आईडी में जाबो, वो मिल जाबे। सूरज पटेल के प्रतापगढ़िया आईडी सर्च करो, सूरज के आईडी, उनका इंस्टाग्राम आईडी, ऊ हम रहबे। तो हमारा आईडी है प्रभात पटेल। ऋषभ पटेल इंस्टाग्राम प्रोफाइल, भैया इंस्टाग्राम यही बता रहे हैं, प्रभात पटेल। इरफान भाई, शुक्रिया भाई, thank you भाई यार, शुक्रिया तो हमका बोले चाहिए यार, इतना दूर रह के हमसे बातचीत करता है यार, इतना टाइम देता है। अंशिका भैया, निरहू भैया काका कहाँ गए? भैया काका कहूँ गए हैं बाहर, निरहू थोड़ा कुछ काम से लिए गए हैं, कल गए हैं मुंबई कुछ काम के लिए, इमरजेंसी आवा आई हैं वो लोग, वही हैं निरहू। हाँ, अंशिका, अरे भैया आपके बारात आवे खातिर तैयार रहे, लेकिन भैया जबरदस्ती लेके गए। आए? अरे भैया आपके बारात आवे खातिर तैयार रहे, लेकिन भैया जबरदस्ती लेके गए। कहाँ गए लेके जबरदस्ती भैया? जब बेटी तू हमरे बरतिया आवे तैयार रहू है, तो भैया कहाँ लेके चला गए जबरदस्ती? कहाँ गऊ है, बतावा? तब भैया रे, भाभी तोरे बोलाई का? चला अगली बार भाभी से मुलाकात करवाओ ना, इंस्टाग्राम पे भाभी से मिलवाई दे, इंस्टाग्राम पे उनका पोस्ट डाले ही। अपने बाराती लुकिंग फॉर शिवांश पटेल का नाम कहीं कहानी में लेगा। ठीक है भैया, कोई नहीं यार, जरूर ले लेबे यार, वीडियो बने में डाल दे, शिवांश पटेल का नाम ले लेबे, जरूर ले लेबे। अच्छा, तो जौन दिन हमार सदिया रही बिट्टी, वही दिन तोरे भाई सदिया रही का? गुड नाइट भैया, खाना खाने जा रही हूँ। ठीक है बेटी, जा खाना खाई ले। का बनाए हो? बढ़िया खाना बनाओ तो मौका दे दे कुछ। अभी मौना ही खाना पीना खाए है। हमारे यहाँ बनता है आलू कचौड़ी बनता है, जो ना है, अभी मालूम, ओ, सॉरी, आलू कचौड़ी बनता है। हाँ भैया, ए, हाँ भैया, का बनाए हो बताओ बहिनी? ऋषभ का भैया, ऋषभ भैया कल लाइव आना। ठीक है बिट्टी, आई जाब कल लाइव, लेकिन बताओ बनाए का हो, खियोबू कि ना खियोबू, का बतावा? तोरे भाई आज बनावत है, कचौड़ी बनावत है ना, आलू वाला, कहीं आज खिया बनाए, खिया ही दी। अब पनीर पुलाव बस और कुछ नहीं। का बिट्टी, तब क्यों दाए तो यही कातरू बनाए ही पनीर पुलाव, अजूबो बनाए है। चल अच्छी बात है, बनाए रहा, बनाए खाए रहा। अब हम बुलाओ, हम बुलाओ, पनीर पुलाव खाओ तोरे यहाँ। हाँ भैया, आवा खियाई। ठीक है बिट्टी, अगले दिन आऊँगा। अब बिट्टी तोरे बियाह में आऊँगा, नहीं तो जरूर ठीक है। तोरे भाभी के लिए का तोरे सदी है, ठीक है, लेकिन बुलाओ, जरूर बुलाओ सदी अपने। तब भैया रे, अच्छा, आज मन रहा भैया। तो ठीक है भैया रे, बातचीत करके बहुत अच्छा लगा। हम लोग चलिए थोड़ा खाना पीना खा ले, खाना पीना बन गया है। फिर जल्दी मिलब कौनो दिन, लाइव में फिर मिलब। अरे भैया, अबे हम नौ में पढ़ाई पढ़त ही। अरे बेटी, कौनो बात नहीं है, नौ में पढ़त हो, पढ़ाई लिखाई अच्छे से, बढ़िया तैयारी करा, कौनो गवर्नमेंट सर्विस करा, अपने अम्मी पापा का नाम रोशन करा बेटी, हम बहुत ही आशीर्वाद देता ही। फिलहाल शादी ब्याह जब होए तब आओ, बाकी अगर भगवान का आशीर्वाद रहा, कृपा रहा तो बीच में मिल जाओ। ठीक है बेटी। ऋषभ वीडियो सॉन्ग बजा के वाला। आए भैया, वीडियो सॉन्ग को आया, आए बहुत जल्दी आए। कृष्णा, कृष्णा नहीं, अब की कर रहा हूँ भाई। कृष्णा भाई का लिखे यार, कहाँ डिलीट करता है यार? कृष्णा गेमिंग, का डिलीट करता है यार तू? हंसराज, गुड नाइट भैया, गुड नाइट बिट्टी, गुड बाय। इरफान अहमद, ओके भाई, गुड नाइट। ठीक है भैया, गुड नाइट यार। अंशु यादव, आप कहाँ से हो? अंशु यादव भैया, हम पट्टी से ही, पट्टी प्रतापगढ़ से भैया। आप कहाँ से अंशु यादव? तो भैया, हमार इंस्टाग्राम आईडी है जौन है प्रभात पटेल, जेका भी नंबर और चाहे जैसे जो बातचीत करे हो, ऊपर बातचीत कर लिया है। बाकी यार, नंबर तो यहाँ ना दे पाउब, काहे से कि खिलाफ आए गाइडलाइंस के। अभी जा रहा है आपका वीडियो देखने। ठीक है भैया, इरफान अहमद जा वीडियो देखा, हम चलिए खाना खाइ लेई भैया। अंशु यादव यूपी सुल्तानपुर से हैं। चला ठीक भैया, बहुत बहुत धन्यवाद भैया। अंशु यादव भैया सुल्तानपुर से हमारे वीडियो देखता है भैया यार, हाथ जोड़ के प्रणाम आए भैया तुलसी। तो ठीक है भैया, यही साथ हम लाइव के अंत करते ही। गुड नाइट, गुड बाय, फिर मिले बहुत जल्दी भैया लाइव में।